Don't worry man, हो सकता है कोमा में चली गई हों। देखो, अइसन है, इंग्लिश तो झारव ना हमसे, और ठीक ठाक मनई पता न कौन मेर इलाज किहिन, तबो कहत है कोमा में चली गए। हम तो खुश भएन कि चला मोटकी से छुट्टी मिला। क्या बात कर रहे हैं आप, इनसे छुटकारा पाना चाह रहे हैं? और का यार, जब से हम एकर मांग भरेन तब से हम मांग मांग खाइत है। और का भैया, कौनो मेर से सुकून ना है हम्मे। घरे जल्दी पहुँच आवा तो कही आज जल्दी कैसे आइ गया, तनको देर होइ जाई तो कही कि कहाँ मर गए रहे हो। जानत है भैया, एक दिन मोटकी अपने कहिस, हमरे मरे के बाद तू रोइबा का? हम कहे, अबहीं ना हम कहाँ हंसित है। अगर आप अपने पत्नी से परेशान हैं तो हमारे पास एक नुस्खा है, एक उपाय है, कहिए तो बता दें। करत हो डॉक्टरी, ढंग से कही ना पाउत हो, हमें तो नुस्खा उपाय बतावत हो। अरे बतावे दो बनवारी भैया, जीवन में कौन नुस्खा कब काम आइ जाए, कौनो भरोसा ना है। अगर आप अपने पत्नी से छुटकारा पाना चाहते हैं तो आप उसे पढ़ा लिखा कर एसडीएम बना दीजिए। सही कहो डॉक्टर साहब, अपने आप चली जाई। लेकिन एक बात है डॉक्टर साहब, जीते जी हमन का इच्छा ना पूरी कर पाए रहेन, मरे के बाद जरूर पूरा कर देबे। वो कैसे, कौन सी इच्छा? उ जब जियत रही ना तो हमसे रोज कहे, कहे कि हमें उ जगह ले चला जहाँ जाए खातिर सब जनी मरत हुए। अब जौन है मरे के बाद ले जाब वहीं शमशान घाट। तो इसमें इच्छा पूरी होने वाली कौन सी बात हुई? ए डॉक्टर साहब, तुहूँ हो एकदम झक। लोग मरते हैं वहाँ जाने के लिए। झिनकू के बप्पा, समोसवा मीठी चटनिया लायो कि नाही? देखेव, देखेव ना हमार कमाल, हम कहत रहे ना कोमा में गई हैं। अरे बाप रे बाप, कहीं मोटकी हमार कुल बतिया सुनत न रही होए। नया पाने के चाहत में पुराना छूट जाता है, मनाओ एक को जाके तो दूजा रूठ जाता है। मोहब्बत देखने में बहुत आसान है, मोहब्बत देखने में बहुत आसान है, लेकिन मोहब्बत को निभाने में पसीना छूट जाता है, मोहब्बत को निभाने में पसीना छूट जाता है। काहो भरोसे काका, काहे मुँह बनाए हैं? अरे यार, का बताई, रात के मच्छरदानी में एक ठो छेद होइ गए रहा, वही में के मच्छर घुस के बहुत काटन आइन यार। बहुत सहज तरीका है, बहुत बढ़िया नुस्खा है, कहा तो बताई। बताई तो भैया, बहुत परेशान है हम। तो बतावत है, बताई, मच्छरदानी में जितना मोट छेद हुए, बाजारे में से उतने मोट पाइप ले लो। हाँ, ले लिहन, चलो और बताओ। ओकरे बाद वही छेद के सामने भी एक छेद कइ दो। हाँ, कइ लिहन, ओकरे बाद? अब यह छेद से वह छेद में पाइप डाल दो। हाँ, चलो, कइ दिहन। तो अब का समझो? हम्मे कुछू ना सूझत है, का भय? अब मच्छर यहाँ से हली, वहाँ से निकल जाई। बहुत बढ़िया उपाय फ्री फंड में बताए भैया, अब चलत है यही लागे बजारे। का करे? पाइपिया लावे और का करे? पाइप लावे जइबो भैया, बहुत बड़े बेवकूफ हो तू। हमरे पास और एक उपाय है। तब बताओ यार, काहे देर किहे? तहीं तो एक ठो नीक मनई है यह गौवा में। लेकिन एमे तनी कुछ खर्चा लागी। अरे यार, तब बताओ, 1-2 रुपया के हम कुछ ना समझित। ए भरोसे काका, 1-2 रुपया ना, 10 रुपया होए तो बतावा। अरे भैया, ये 10 रुपया तो हम रखे रहे तमाकू खाए का। तमाकू खाना स्वास्थ्य के लिए हानिकारक है। तमाकू खाने से आपको कैंसर भी हो सकता है। हाँ, हाँ, वो तो जौन है पुड़ियो में लिखा छपा रहा था, लेकिन आज तक हमार मोछ ना टेढ़ भय। तो सुनो तरकीब नंबर 2। हाँ भैया, बताओ। देखो, सुखे भैया लाए हैं प्लास्टिक वाला पाइप नाले में डाले खातिर। जाओ तो वही में से 3 फीट काट लो, और हम जाए थे सुखे भैया के दो चूड़ी चढ़ाए। कह देव कि दुकानदार ने आपको 3 फीट कम दे दिया है। फिर? अब फिर का? तब सुखे काका दुकानदारवा में होई लड़ाई। सुखे काका कहिए 10 फीट का दाम लेके हमें 7 फीट दिए हो। दुकानदारवा कहे कि हम 10 फीट दिए हैं। अच्छा, तो कहीं बतान दिया कि भरोसे काका काटे न 3 फीट। जाओ भरोसे काका, ई कल्लू का जबान हुए, बिना 10-20 दिए ई हिलबे ना करी। अच्छा भैया, बतावे के लिए बहुत बहुत धन्यवाद। का करी भैया, बरखा महीना में ऐसे काम चलावे के पड़त है। का करी, ई पापी पेट है ना, इनके टोपी उनके सर, उनके टोपी उनके सर पहिनाइत है। एक गोरी मेरे प्यार में तब्दील हो गई, मैं रांझा बना वो हमारी हीर हो गई। खत मैंने इतने प्यार के इजहार में लिखे कि वो रद्दी बेच बेच कर अमीर हो गई। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, सच्चा प्रेमी तड़पेगा, जैसे हम तड़पित है बिना फुलगेना के। सच्चा प्रेमी तड़पेगा, बाबू थाना खाएगा।